हेलो, अरे कहाँ हयो यार? बहुत जरूरी काम रहा तुमसे। अच्छा, का भय, केस काम रहा? काम धाम तो बादी में है, आज हम बहुत खुश हन, बहुत खुश हन, बहुत खुश हन। का भय, कहूँ लाटरी वाटरी तो नाई लाग गए? अरे नाही यार, लाटरी नाई। अरे झिनकू क अम्मा जाए वाली हैं झिनकू के मामा हियाँ। हाँ। हे भैया, तब तो मजा आइ जाई। कलुआ क अम्मो जब कलुआ के मामा हियाँ गए रहिन तो हम खूब खर्चा किहे रहेन, खूब खर्चा हमसे करवाए रहो। अब झिनकुआ क अम्मा जात हइन ओकरे मामा हियाँ, तो तुहे खर्चा करे के परी, रोजे बनी मुर्गा दारू गोस। हाँ, खूब मजा आई। आज से तो हमरन के चानी चानी होइ जाई। सही कहा तो भैया, जाओ जाओ जल्दी जल्दी सामान वामान उनके धराए उठाए दियो, जल्दी तैयार कइ दियो जाए। और एक काम करते हो, 500 रुपया होत तो देते हो यार, उन्हें दे दी तो वो जाती, तो हम बिहान परम निकार के बैंकवा से तब तुम्हें दे देते। का कहा था, आवाजिया नाई आवत है। Hello, hello. अरे हम कहत रहेन कि 500 रुपया होत तो देते हो। हेलो, हेलो, आवाजिया नाई आवत है, नेटवर्कवै नाई काम करत है। हेलो, अब एकरे दाई आवाजिया नाई जात है, अबहीं तक जात रहा आवाजिया, अब पैसा मांग लेन तो आवाजिया नाई जात है। देखा तो भैया लोग, पैसा जब मांगे के होत है ना, तो मनई बहुत घुमाए फिराए के नीक नीक बात करत है, और पैसा पावे के बाद तब वो फोनवे नाई उठावत है। वही दिन 100 रुपया लिहे रहे, अबहीं देबे नाई किहे, हो लियो 500 और मांगत है। काव बताई भैया लोग, अब तोहरन से काव छिपावे के है, हमरे बारे में तो जनते हो, पैसा के तो कमी है नाई, लेकिन मौके पे नाई है। हमार सोच यही मेर है ना दोस्तवा, कि 500 ऐसे मांगत है ना, तो 1000 ऐसे पकड़ाई थे हम उन्हें। लेकिन का करी दोस्त, भगवान हम्मे वह लायक कब्बो किहिन नाई। दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, तूने काहे को दुनिया बनाई, तूने काहे को दुनिया बनाई। अब एक काम करी, मोबाइल के ली स्विच ऑफ, नाई अब्बे फिर फोन करिहैं पैसा मांगे खरती। हमरे भइयो के काम यही मेर है, जिसका लेना कभी न देना, क्या फिर जग में आना है। तेरे जाने की खुशी में, तेरे जाने की खुशी में मेरा दम निकल न जाए। अरे झिनकू क अम्मा, तैयार होइ गई हो? हाँ, तैयार है झिनकू के पप्पा। झिनकू क अम्मा, तू जात हो ना, तो तोहरे बिना ई घरा एकदम सुनसान लागत है। हमार तो पूछो ना, इतना हाल बेहाल होइ जात है तोहरे ना रहे पे कि पूछो ना। तोहार इतना याद आवत है, इतना याद आवत है, इतना याद आवत है कि हम एकदम तड़प उठित है। तो ठीक बा झिनकू के पप्पा, नाई जाइत है, हमसे ही तोहार दुख देख नाई जात है। अरे नाही नाही, यस ना कहो झिनकू क अम्मा, अब तैयारे होइ गई है तो चली जाओ, नाई तो तुम्हें बहुत डिप्रेशन होई। हाँ, डिप्रेशन और जौन है चिड़चिड़ापन मा तू हमसे झगड़ा करबू तो नीक नाई होई। तो कहे का चाहत हो कि हम तुमसे झगड़ा करी थे? अरे नाही, करत नाई हूँ, लेकिन जब डिप्रेशन चिड़चिड़ापन रही तब होइ सकत है कि करे लागो। यही के नाते कहित है कि जाए के तुहू घूम आओ, तोहरो मन जियान होइ जाई तिनी भर। लेकिन झिनकू के पप्पा, तोहार दुख हम्मे देख नाई जात है, तू बहुत दुखी लागत हो, हमार जाए के नाई मना कहत है। अरे नाई झिनकू क अम्मा, इतना कष्ट हम्मे खातिर ना करो, हम ई कष्ट कौनो न कौनो मेर से झेल लेबे। लेकिन झिनकू क अम्मा, एक बात जान लेहो, तोहरे जाए के गम अब काव बताई तुमसे कि शब्द मा तो हम बयां ही नाई कइ पाइब। बहुत कहियो है झिनकू क अम्मा, तो हम जाए के लिए तो है, हम हाँ हाँ भरन है, नाई तो हम कब्बो कहित ना कि तू जाओ। कहाँ कितना दिन के बात है झिनकू के पप्पा, एक हफ्ता के तो बात है। लेकिन तू तो एक महीना कहत रही हो। वो का है ना झिनकू के पप्पा, कि हमरे भैया आवत रहे बम्बई से छुट्टी लेके, तो उन्हें एक हफ्ता छुट्टी मिला है। हाँ? लेकिन हमसे तो अबहीं थोड़े देर पहले बात भय है, कहत रहे 6 महीना के छुट्टी लेके आइत है। हाँ? नाही झिनकू के पप्पा, अबहीं थोड़े देर पहले हमार बात भय है, कहिन है एक हफ्ता छुट्टी मिलत है रे बहिनी। अरे अबहीं का हमसे बात भय है, बस कुछ ही मिनट हुआ तो है, कहिन है 6 महीना के छुट्टी मिलत है। ना यकीन हो तो हलो फिर से फोनवा लगाए दीत है। रुक जाओ, यही लागे हम तुमसे बात कराए दीत है। हेलो, हेलो, हाँ झिनकू के मामा। बहुत दिन बाद फोन किहो, का हाल चाल है? ठीक है भाई, ये बताओ तुम्हें गए कितना दिन भय? 6 महीना। काहे, का भय? बस इहे पूछे के रहा यार, झिनकू क अम्मा यकीने नाहीं करत ही। ठीक है, रखो। देखियो, कहिन है ना कि 6 महीना का, एक ना तो हैंड फ्री कइ के सुनाइ दियन है। 6 महीना क छुट्टी मिलत है, पूछत रहे काहे का भय। हम कहन कि झिनकू क अम्मा के यकीन नाहीं परत है। अब तो सब डाउट क्लियर होइ गए ना, अब जाओ तू बेझिझक जाओ, हम सब घर के काम धाम संभारे रहब। हाँ। ठीक है झिनकू के बप्पा, तू बहुत कहत हो तब हम जाइत है, नाहीं हम जाइत वाइत ना। हाँ, तोहार दुख देख के। हाँ तो भैया लोग, आप लोग का वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावें। और अगर आप लोग अभी तक हमार चैनल रियांशी कार्टून चैनल सब्सक्राइब ना किए हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लिया जाओ। और